अरे मोरी माई रे, हमार पेटवा बहुत कस के पिरात बाटे। लागत है कि अब हम नाई बचबे। कौनो मिली घरा में से नाई निकरत ही रे दादा, खाली कमवा के सथिया सबे बाटे, हमरे बीमारिया के सथिया केहू नाई बाटे रे मोरी मैया। अब नाई बचबे, अब नाई बचबे, पेटवा फाटे जात है, अरे मोरी माई रे। 1 रुपया के दवइया केहू नाई करवावत है। अरे मोरी माई रे, बहुत पेटवा पिरात है दादा, अब नाई बचबे। अरे मोरी माई, हम जानत रहेन कि आज हमार अंतिम घड़ी आई है। अरे माई, मरे, मरे। अरे मोरी माई रे, हम जानत रहेन कि हम मर जाबे यही पितर पखवा में। हम अपने बुढ़िया बुढ़वा के पनिया दिए खत्ती जियत रहेन, अब हम केका पनिया देबे? अब तो हमही मरबेन, हमही मर गएन दादा। हम जानत रहेन हमरे घर में के कौनो मनइया निकर के नाई आई, हमार परनवा निकरत के एक ठो सीधा वो पानी नाई छुआई। अरे या मोरी मैया। हे विधाता, हे विधाता, अइसन केहू के परिवार न दिहो, जइसे हम्मे दिहे रहो। हम देखो, हमार लाश यहाँ निकरारे खटिया पर परल बा, केहू निकर के देखे नाई आवत है, केहू ताके नाई आवत है। अबहीं इतना जल्दी हम नाई मरी हुई दादा। अरे, हमार दवा दुआ करवाए हुवतिन तो नाई मरी हुई, अबहीं हम आधे हट्ठा कट्ठा देहिया हमार है। दवइया नाई करवाइन, यही के नाता हम चल दिहन यह दिया से दुनिया से, यही पितर पखवा में। हमार कुल सबुनिया वही हमरे बक्सवा में धरल बाटे, हमार कुल जेवरिया कुल देवरनिये हमार पहिरी हैं। हम जाने वही तो ले जाई नैहरवा धया होई कि हम मर जाबे, नाई अपने बिटिया वही कदई दिहे हुई। अरे दादा, अब हमार कुल पैर डरिया। अभी हम पन्नी हम खजूर धई के आए रहे, हमार खजूरियो कुल खाई लिया। हम नाई जानत रहे, नाई हम पहिले खाई लिए हुई, त बाद में मरी, त हमरे भुलाई गए रहा मरत के। अरे दादा रे, हाँ, केहू परिवार ना दिहो विधाता। जिज्जी, ए जिज्जी, चलो खाना वाना खा लियो, जाओ घसिया वसिया काटी लाओ खेतवा में से। हाँ? उठती नाई जिज्जी, मने परी हू बहरवा मोहरवा पे खटिया बिछाई आई घमवा में निखरहरवा। मालूम होत बा कि पतुआ हो नाई हो, बिटिया हो, परी हो टेंगरी उंगरी छितराई के। मने तोहरे लाज शरम नाई रहि गए बाटे, ही दुआरवा परी हू। दुनिया के मनई आवत है, जात है, ससुर है, जियत है, ससुरार हो, कम से कम इतना तो धर्म पालन करब अपने ससुरारी के। नैहर बनाए के रखे ही, मालूम होता बिटिया बैठ गवा हुआ है। अब तो केहू गाँव के बिटिया, घर के बिटिया नाई, केहू मोहारे दुआरे परी रहत ही। बताओ, हम कब से गोहराइत है, इनके सुतरी से मुँह के डुआ बनाई टूटत बाटे। ये सब परी ही कुंभकर्णवन घातीन। अब खइहाँ तो थरिया नाई आटी, 8 बजत है, अबहीं उठी नाई पाई ही हमें। अरे उठबू जिज्जी, कुंभकर्ण का नींद ली है, हई वतना तेज के तोहरे ओंघाई लागत है। देख लियो, देख लियो भाई, भी नहावे से नखड़ा किए रही कि हमार पेट पिरात है, हमार पेट पिरात है। खाना पानी बनायन, हौदी गोबर कुल कई कई है, आई तक कि चली गोहराई दिया, अबहीं तक नखड़ा बनाए के पेट पिराए, पेट पिराए करे रही। अब देखो, देखो कस खर्रा हटा लियत ही ये मोटकनो, इनके ओंघाई नाई टूटत ही, मुड़वा पे दस आँख चिल्लाइत है, "बड़की जिज्जी खाई लो, बड़की जिज्जी खाई लो, बड़की जिज्जी," के आँखिए नाई फूटत बा कि खुल जाई। अरे भतार काटव दखिनहियो, अरे भतार काटव दखिनहियो, मरे के बाद तो कम से कम ना बोलव टेढ़ बेढ़। जिंदा रहेन, पेटवा पिरात रहत, चिल्लात रहेन, गोहरावत रहेन, केहू जनी नाई सुने, छटपटाए छटपटाए हमार परनवा निकरि गए। अरे कम से कम मरे के बाद तो यकीन मान लियो, अरे हम मरि गए हन दखिनहियो, हम मरि गए हन, हम जियत नाई हन, हम कुंभकर्ण का नींद नाई सूतित हन, हम यस दुनिया से हमार खतम होइ गए कहानी यही पितर पखवा में। अब तोहार राज रियासत आई गए, लियो आपन लूटो खाओ, लियो हमहीं रहेन तोहरे घर में के काल। हमार दर्द दवाई नाई केहू करवाई, हमार मौतिया खाली लई लिहू सभे जनी, तोहरे ही हमरे मौत के कारण हुआ दखिनहियो, भतार काटो। देख लियो, देख लियो, यही मुड़वा पे इतना कसके कसके चिल्लाइत है कि उठो पितरन का पानी दिया खा, कुछ खाओ पियो, चलो उठी के। लेकिन ई भैंसिया उठी नाई पावत ही मोटकी गदरी, यही मुड़वा पे चिल्लाइत है भौं, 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 लेकिन ई गदरी उठी नाई पावत ही, कुंभकर्ण का नींद लियत ही। अरे दखिनहिया, हम मरि गए हन रे, हम जियत नाई हन कि तोर बतिया सुन के उठ जाबे पट्टा से। अरे कम से कम देख ले नकिया वकिया छुई के हमार, देख ले हम जियत उवत नाई है। अब हम पितरन का काव पानी देब, हम खुदे पितर होई गए, अब हम एक दियो पानी धानी दिए के मना कहे तो। भतार काटे ऊपर से नमक छिड़कत ही हमरे ऊपर, देख नाई पावत ही कि जियत भर तो नाई है, अच्छा मरे के बाद देख ली तनिका भर।